12 से 80 डुबाइ दिहौ। अरे साले जौन तू बैगन घतिन हऊ, तार यक्का लपोटे में लाल होइ जाओ, टमाटर एकदम का जान ले, अरे, फोड़ जाओ चट्टा सही। हम का करी, हमहू तोहरन घत बेवकूफ है। गल्ला तौलाइ लो गल्ला। ए भौजी, देबो? का कहे रे? उतर तो भैया, उतर तो, तनी भर उतर तो। का भा? छोटका ना? का भा, का भा? तेल खराब होइगा का? ससुरऊ नहीं कई, मरवाए डरबे लाग हौ। अरे का मरवाए डरबे लाग हन? मरवाए, अरे मने का बकत हौ? का बकत? साले कोई गल्ला उल्ला दे कहे तो वहू न दे। कहन भौजी गल्ला तौलाइ लेओ। ई तो नहीं कहे हो साले, नहीं के मरवाए डरबे साले। यही कहे हन। चल बैठ, आज के बाद साले तोरे साथे हम आए नहीं सकित हम। हमहू तोरे साथे हाली अइबे न करब, जाओ। अब तोहरे साथे घर से जाओ कहूँ भेजिन कि चला जाओ दोनों जने साथे, तो ना, ई नहीं हो सकत है। अब 10 बजे भर तो सोवत हो, अब अतनी टाइम हो गल्ला आवे के तो उल्टा सीधा बकबो, तो कहाँ से पइहो गल्ला? बैठो। तू का? तारा मुरहीपन आज झाड़ दे, बताई दी थन, जाओ कहूँ चिदिर बिदिर करे हो तो। गल्ला तौलाइ लियो, गल्ला। निकला हो भौजी। निकला हो, निकला भौजी। ऐसा है। हाँ। साले जौन तू पेटुला भरे खाओ, यक्का लपोटम छितराई जे जो कहूँ अंट संट बोले तो भौजी के पीछे काहे परा दे? अरे भौजिन दी है तब, मतलब कुछ ना, गलती होइगा। ए भौजी, बेचत हो गल्लवा? अरे का भवा भौजी, उतारी कटवा? अरे आज मेला देखे जाई थे, काल आयो काल। अच्छा अच्छा ठीक है, देखो बड़कने, हमार इतना पहचान बना है, दुलरुआ देवरू सब कहत ही हमें, ठीक है हियाँ, और तू झूठे परेशान होत हो। हैं, चलो अब दूसरे ठाइन देखा जाए। दई दा ये दई दा भौजी गल्ला तू हमके, आहा, दई दा ये दई दा भौजी। सुन बे। हाँ। ऐसा है। हाँ। ते उतर बताई। हाँ, का भवा? फिर खराब होइगा? खराब नाहीं भा है। हाँ। ते जा इधर। अच्छा। हमार फोन आवा है। फोन आवा रहा? हाँ। तब? और जौन है 50, ये हमें जौन है अगले गाँव में तौलावे जाए के है, ठीक है? अच्छा, हाँ। कम से कम जौन है 50-60 कुंटल उधर तौलावे के है, तो हम जाई चच्चा फोन करे मिल जाई। हाँ, हाँ। और तई जे गाँव में देख अगर कोई गल्ला वाले मिले, हाँ, तौलाई ले। हाँ। साले आज कहूँ ना नौटंकी करे हो, साले 3 रोज से ट्रक भर नाई गा है। हाँ, हाँ, हाँ। और आज पूर के भेजे के है, हाँ। नहीं बुढ़वा मार डारी घरे। अरे भैया, चिंता आज ना करो, आज एक ना दुई दो ट्रक लग जाई। चली थे आज हमार प्यारी भौजी बुलाइन ही, उनके खिया कम से कम मिलन जाई, कम से कम तो 10 कुंटल मिलन जाई गल्ला। हम चली थे, आप जाओ अपने। जाओ कहूँ ना लदा। हाँ। तो अतना मारब तुहका आज हम। अरे आज बिल्कुल लद जाई, बिल्कुल उल्टा चश्मा के कसम, लगते ना है। चली थे हम, बाय। अरे नहीं के जाओ कहूँ तू ना ला देव, भेज देते हैं तुहका जौन लफड़ाई करत हो हियाँ। अतना हम मारब तुहका हम। और चलो आज बुढ़वो अघाई जी हैं, इतना पीटब उन्हें के सामने कि का बताई तुहका, जब कहूँ गल्ला लइके ना आयो बेटा तू। हम जाई अगले गाँव में चली थन अब हम। ये बड़कने सोचत हैं कि हम कौनो काम लायक ना है ना, हमें बेवकूफ समझे हैं। पूरा ट्रक हम भरी थे गल्ला लइ ले आई थे, खूब ज्यादा खरीद खरीद। अब ये एक बोरा खरीद लइहैं तो अपने आप का नवाब बनिहैं, तोंद फुलाए बैठा रहिहैं। हैं? अब्बे देखा करो ट्रक आज हम दुई दू फुल कइ देबे। ये हमें समझे कहाँ है, चली थे अब्बे देखा करो। निकला हो निकला भौजी घलते बहलवा हो, गल्ला तौलावे आवा नंगू देवरवा हो। कौनो है तो नाय बहरवा, देखत तो नाय है यार। जब मेला देखे के पैसा जेबी में हइये नाय, तो गल्ला ना बेचब और करब का? कौनो है ना, देखी निकाल लाई एक बोरिया। अब यहाँ का चलब आज नथुनिया मोड़ब कि तो बेचब रामदेव खिया, और कि तो लई चलब इनका सुगई नगर छोटुन के पास। ई एक्को भौजी देखात नाही, आज बहनियो ना हुई, लागत है सब चली गई मेला कहिया। का बताई, आज हमें मोटका भैया हमार मार डारी कही तू एक गल्ला नहीं तौलाए पायो हैं। अंकल, आय? ई का लादे, कहाँ चल दिहो? यहका कैसे पता यार, हम चोराए ले। त्यहका कैसे पता हमें का लिहा है? का लिहा हो? हाँ। यानी अनाज लिहा हो, तू कहाँ चल दिहो बेचे? के बतावा है बे कि चोराए के हम लाए? बता रे, डिजिटल बनिया होई, डिजिटल, हमें शंका होई जात है। चलो ला, हम तौली थे, इधर दियो। उ रेटवा का है, रेटवा? रेट ओका का है? ई हुए मंसूरी चाउर, यूं बड़े बड़े, यूं बड़े बड़े। मंसूरी चाउर तो है 60 रुपया किलो, लेकिन एका हम बुद्धू बनाई दी। मंसूरी चलत है शायद 30 रुपया। 30 रुपया? हाँ। अरे, उ लपोटा मारे, वहीं लपेट जाबो तू। 30 रुपया में बतावत हो। अरे अंकल, कवन मेर के? अरे, एके मतलब चोराए है, एके मतलब थोड़ो आधे रेट में दे दिया बे यार। घर ही तो लायन है, बाहर तो चोरा के नहीं लायन है। तुका पता है रेटवा कै रुपया किलो है? हाँ, पता है। कै रुपया किलो है? 35 रुपया में तो बिकाबे करी। अच्छा, 35 रुपया? हाँ। 32 दी थे, लाओ तौलाओ। ले जा, ले जा, लेकर तौलो, तौलो। हम तौले हैं, तौले की जरूरत ना है। हाँ, सही बात है, कटो छोट है, लाओ, कितना है कुल? एक तो भुचुक्की भाई, जस अपना हो, जस काटा रखे हो यार। अरे, बेइज्जती ना करो, अब कितना किलो है? ये है 40-40 किलो है। 40 किलो है? हाँ। या लो, मनी पकड़ो। ला। अब इधर एक का दियो। जल्दी ले जाओ, अरे, हाँ? कटवा तो उठाओ, कटवा। हाँ, हाँ। यहाँ रखे जात रहे, ले जाओ। बस, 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 जाओ, जाओ। आय हाय, मंसूरी आज पाई गन। लाओ, मटकवा के यहाँ फोन लगाई, कह दी पाई गन मंसूरी बड़ा सस्ता। हेलो, अरे कहाँ हो भैया बड़कने? अरे यहाँ गौवा में यहाँ आओ, जौने गौवा में हम आए ना, पाई गन मंसूरी 40 किलो और बड़ा सस्ता। आओ लाद लेके का जल्दी घरे पहुँचाओ, नहीं ओकरे घरा वाले आए गए तो मार डरिहैं, चोरी के लेके आवा रहा। हाँ, हाँ, जल्दी आओ। ओहो, पतोहिया फंसा, आ गयो भैया। हाँ, हाँ। अरे मंसूरी पाई गन, मंसूरी, वह बड़ी सस्ता। सस्ता? तब और का, हम स्मार्ट हैं, स्मार्ट, उल्टा चश्मा वाला हैं हम। मंसूरी। अरे, कै किलो ली हो? का तौले रहा? तौले न, कटवा छोट रहा, तौले ना, लेकिन वो बताइस, अच्छा आदमी रहा, देखे में ईमानदार रहा, कहीं 40 किलो है। 40 किलो है? Yes sir. अच्छा, अच्छा। हाँ, हमसे स्मार्ट नहीं बनना दोबारा। अरे, 50 कुंटल तौलत रहा गोहूँ। कहाँ? और तू हुआँ जौन है कहे जल्दी फोन कर दो, चलाओ, हम चला आयन, और एका लादो फन्न से, हाँ। और जौन है चलो जल्दी, चलो गाड़ी इधर के रुका रहो, हाँ। उठाई लिया बाओ, हाँ। पहले बित्ता भरे खा, 50 किलो ले लिया, कब मने 50 किलो अपना ना है, 50 किलो को उठाओ। कमजोर समझे, हाँ। अरे देखी, मने खाए लायक हो तो कल ले चलो घरे, बनाए रोज घर में खाएं। मंसूरी खाएंगे हम। अच्छा। Yes sir. ठीक, ठीक। ओहो, मजा करे बुढ़ऊ पतोहिया फंसाए के। अरे का होइगा? का? जवन तार उल्टा चश्मा है, यक्का लपोट म फेंक देब बन्ना से, समझेउ? ई ससुरवा हमके का दे गइल? कै रुपया में लिख बे? अरे दादा रे दादा रे दादा, घास दे दिया रे। कै किलो देता बे? 40 किलो रहा ई। तो दमवा कतना दे दियो? कै रुपया किलो खरीदियो? 32 रुपया किलो। 12 से 80 डुबाई दियो। अरे। साले जौन तू बैगन घतिन हऊ, तार यक्का लपोट म लाल होई जाओ, टमाटर एकदम का जान ले, अरे, फोड़ जाओ चट्टा से। हम का करी, हम तोहरन घत बेवकूफ है। का कह दे? कुछ ना है। जौन तू हऊ बिल्कुल बैगन घतिन, सुपठी, और मार देब किस बिल्कुल पक्का बताई था तब। देखो अरे बाप रे, अब तू केकरे घत हो? तू हो तो हो कद्दू घत। अरे बाप, अरे बाप, अरे दादा रे मारे, अब्बा चलो वापस बताई थे। पहले खरीदे घास और तब इन्हें बात लड़ावत हम पर, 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 पर। और तू ये साले 50 कुंटल हुआँ लेत रहन और तू साले फोन के जल्दी आए जब मंसूरी चाउर। हम तो कोई घर में खाए के ना आई है, साले लई ली, चलो घर में खाए के हो जाई, घर वाले खुश हो जाए कि मंसूरी चाउर आएगा। अच्छा, अच्छा। और साले तू यहाँ खरीद ले घास, अबे का भैंसिया खवाइए साले भैंसिया तो खावे करी। अब एक दफा तू अपन गलतियाँ ना जानत हो, गे रहो तू मंसूरी लावे और ले आए रहो भूसा। याद है कि ना याद है? बहुत सही याद है। याद है ना? अरे अब यक्का चप्पल में बउड़ जो कि तो अब तू जौन है, अतना महंगा साले छगड़ी नाई खाती, जितना महंगा तू यह कर ले आए हो, 1280 रुपया साले हमार छोटका मुन्नवा खाई, जौन भैंसिया अभी जल्दी बियान है। साले भांग खाई ली शिकारे। भांग? हम भांग नाई खाई थे, दारू पी थे, दारू। पी ले का सुगर बते? हम दारू नाई पी थे। तो चल गए एकदम, अब ते चल गए। अब चल बताए थे तो नौटंकी, घरे बताए थे, एक काम ते आए तब से बक, पक, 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 साले खरीद लिए घास, आपन गलती नाई रखत है। अब तू आपन गलती नाई रखत तो साले पियाए थे, पियाए, पियाए। अरे बाप, अरे पियाए थे। अब्बा चलो घरा बताई थे, अब्बा चलो। एक ट्रक लोड करे के रहा और साले यहाँ घास खरीदे बैठा है। एका तो बहाव, चल, चल साले लेके भाग, चल। चल। चलो। चल बैठ। चलो। अरे सही से बैठो ना, उलकंटा मारब अब्बे के बा, भाग जाओ, तोहरे ऊपर गुस्सा लाग, उतर रे उतर। अब का, उतरी का है? चबिया ना लगाई का? आहा, पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। हाँ, हाँ, पी ले, पी ले, ओ मोरे राजा। का भा, चलबो? उतरते बताई। फिर उतरी, फिर खराब होइगा का मोटरसाइकिलिया? खराब ना है, ते हमार दिमाग खराब कइ दिहे आज। दिमाग खराब होइगा, लाज लाज करी। तैका हमरे साथे भेज दिहिन ना घर से, हाँ। तो हम चला गए वही गाँव में अगर तौलावे, हाँ। तो ते ठेका पे पहुँच गए बस सुबेरे, सिंह बार गंधात है जैसे हम दारू पी थे। अरे इतना बुरा गंधात है साले, तैका ई नाहीं पता है कि चाउर ले घास ले लियो और साले ओकरे बाद नौटंकी करत हो, ड्रामा करत हो। हम ड्रामा करी थे? हम दारू पी ली, हम कब पिया हन? साले 80 तो 12 से 80 इधर गवायो और 80 गया उधर गवाया आयो पहुँच के। और पेटुला भरे खावा आजिन से पीबो तो और बटुर के जैसे सुखी आम देखे हो है, ऐसे होई जो मुँहवा से चपट जाई, बस। जो एकदम घुसर जाई, बस। ऐसे रहियो, ऐसे एकदम पेटुला भरे, कौनो मारी एक लपोटा तो उड़ जियो भन्न से। बहुत होइगा, 1200 के धमकी, अब्बे जाई थे परदेस कमाई दी थे हम, जाई थे परदेस अब। बाय। तू, हाँ, हाँ, बस गयो तू काम से, साले तू बर्बाद है एकदम से। अरे तू घर कुरिया सब बेचाए के तब दम ले अबो, तू एकदम बर्बाद कर दिया अबो। आई कटवा उठाई है बप्पा, एका हियाँ सार बेवड़ा छोड़ के भाग गा, देख लेव। अब एका रख ली डिग्गी में। अब का बताई इनका, आज अघवाई जब घरौ सब।